नैहरेन से होली का त्योहारी आई गए, आ हमरे तीन मा एक्कन का त्योहारी नहीं है, एक्कन कई। सबन के नैहरे वाले कंजूस निखरिया, तीनन का बोलाइत है, कहि देइत अपने अपने नैहरेन का फोन लगाओ। हम अपनी बिटियन का त्योहारी भेज चुकेन है, लेकिन हमरी पतोहियन का अबई तक का त्योहारी नहीं आई। छोटकी, मंझली, बड़की, हियाँ आवा तीन के तीन। ई बताओ हमका तीन की तीन, सबके टोला मोहल्ला में होरी के त्योहारी आई गए, हैं? हमहू अपनी बिटिया का त्योहारी पठाई दीना, आ तोहार पंचन के नैहरे से अबई तक का त्योहारी नहीं आई। तो तोहार काहे का मतलब बूढ़ा, जबरियन त्योहारी मंगाई फोन करके? अरे जब दिए क होई दियाबे करिहाँ बे, होली के कई रोज है, का पता होली अउ नंचिया के दिए। तीन जने फोन करके अपने नैहरन से कहि दियो, अब खाली गेहूं ना भेज दिया है होलिन में, गोझिया, चिपस, पापड़ सब बनाए के भेजिहैं, कहि दियो। ए सासू अम्मा, तुम तो जनतू हमरे नैहरे वाले केतना गरीब हैं, ई गोझिया ओझिया बनाए के कैसे पठाई दिया है। और जौन है कि बप्पा हमार गोहूं ओहूं ले आई, थोड़ बहुत तो ले आई सासू अम्मा। ई घर मा रहतू तुमका देखात नहीं, जब हम अपनी बिटियन का गोझिया, चिपस, पापड़ सब बनाए के पठाई थे तली तुली के, हैं? तो तुमका पंचन का फोन करके अपने अपने मायके में ना कहे के चाही? गरीब रहे चाहे अमीर रहे, का करे का हमका? जौन फरज है, उ तो निभवइन का परत है ना। शादी बियाह काहे खातिन करिन ना है? फोन करके कहि दिया जायो, नहीं हम एक्को करम राखब ना तुम्हरे तीनी जन के नैहरिया वालन का। आए गए तो जितना खर्चा हम अपनी बिटियन का में करी थे, उतने खर्चा हम पतवाहन के नैहरन से लियाब। सासू अम्मा, सब कोई तो ठीक है, लेकिन हमरे नैहर में तो जनतू हमार महतारी का हाल सौतेली है, उ कहाँ कैसे दई? उ भला त्योहारिन पठाई दिए, बहुत बड़ी बात है। हम नहीं जानी थी, सब तोहार मामिला है, तोहार महतारी सौतेली है, बाप तो है तोहार, हैं, उसे कह दियो। सासू अम्मा, जब से हमरे घरे सौतेल महतारी आई, हमार बप्पा तो नहीं सुनत है। हम नहीं जानित कुछ। अगर तोहरे तीन जन के घर से त्योहारी में यहाँ कौनो गड़बड़ी हमका देखान, तो हम एक्को करम राखब ना तीन जन के नैहरे वालन का, आवे तो दिए त्योहारी लेके। नहीं, फोन करके पहिले बताई दिए, जौनी तना हम अपनी बिटिया का यहाँ गोझिया 5 किलो के बनाए के पठावा है, अब पापड़ तले तलाए पठावा के हमरे बिटियन के ससुरे माई जौन है काम ना करे परे, खर्चा ना लागे, वही तना तुम तीनी जने मंगाओ। हियाँ गोझिया पापड़ होलिन में बनिहैं ना, तोहरे तीनी जन के नैहरेन से अइहैं और वही खाए जइहैं। 5-5 किलो के गोझिया पापड़ मैदा के, 5-5 किलो मैदा के कम से कम बनवाए के लइके आवे, कहि दियो सब जने। हियाँ हम एक्कौ एक्कौ हम खोवा का इंतजाम ना करब, ना मैदा का, ना तेल का, ना काहे के इंतजाम करब, नैहरेन से मंगवाओ। हम अपनी बिटियन का 5-5 किलो का मैदा का बनाए के पठाइम, तो तुमहू तीनी जनी जितना हम खर्चा करेन बिटिया का, उतना हम लियाब। मने तो कौनो बातें नहीं भरे, तोहरे सामा कासी है, बिटियन का दई दिहो, हमरे नैहरे वालन का नहीं तो कहाँ से इतना 5-5 किलो मैदा के गोझिया पठावे, खर्चा तो लागत है। अब हम कैसे कही फोन करके, वो बेचारी खर्चे पानी चलावे मुश्किल होई जात है, 5 किलो मैदा के गोझिया कैसे पठइहैं बनवाए के? अब तुम तीनी जनी खड़ी खड़ी हमारे मुंह ना तको, आपन आपन काम धंधा करत जाओ। अब फोन करके बताई दिया जाए। जाए जाए, अपनी महतारी से बहिने कहबई, आखिर हमरे नैहरे में कौन कमी? सब कुछ हमरे नैहरे में, ट्रैक्टर हमरे नैहरे में, दसन बीघा खेती हमरे नैहरे में है, सब कुछ तो है। 5 किलो का मैदा का गोझिया कौनो बहुत बड़ी बात ना है, बहिने पठावे, खाली करे बिना। हमारी महतारी सोचती कि फिर बिटिया बेही दी ना, आ छुट्टी, त्योहारी कौनो मतलब ही नहीं ना। बिटिया ऐसन बेही जाती है, बियाह करा जाता, उनका मरते दम तक रिश्ता निभावा जाता। बहिने इनका हम हड़काई था जाए। बच्ची, तुमको भला कह लिया हम, हमरे तो कोई सुनवाइए नहीं ना। का करी अब, यह तोहार पंचन का परागला माए, लेकिन हमें नैहरे वालन का हम बेइज्जती बूढ़ा का ना करे दिया बा। जाई जाए बहिने ही लग गए ना फोन करे। चलो बहिनी, हमहू पंचे काम धंधा कई लई चले। बतावा ता भला, हम अपनी बिटियन का यहाँ गोझिया, पापड़, चिपस बनवाए के पठाई दी ना कि चला बिटियन का ससुरे में खर्चा ना लागी, हैं? तब इन्हों पंचन के नैहरेन से तो आवे का चाही। कौनो फर्जे नहीं समझती तीन तीन पतोहिया मनई, कहाँ त मारे त्योहारी के घर भर जात होई तीन तीन पतोहिया इनके। जब तक कहो ना, जब तक कहू ध्यान ही नहीं दियात। अब कहि दी ना, फोन कर करके कहबे करी है। हाँ बिटिया बोल। अरे अम्मा, ई बतावा हमका, बिटिया ब्याही दी है, सब जिम्मेदारी से छुट्टी मिली गई। आय, तोहरे का कमी है? भैया कमात है, सरकारी नौकरी है, आय, दसन बीघा खेती है, सब कुछ है, आय, अमीर बाप की बिटिया आहिन, त्योहारी वारी नहीं पठावा का विचार है का? हाँ बिटिया, पठउबै काहे ना, अब होली नंगचियाई रही, पठाई द्याबै। ए अम्मा, पठाई तो दिया है, लेकिन हमारी फरमाइश सुन लियो, हमारी सास का। का बिटिया, सास कुछ कहिन का? ए अम्मा, सास हमारी नंदन कइहाँ 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के पठाइन। अब जतने पापड़ हम पंचे अबई तक का बनाइन, सब पठाइन त्योहारी का। आ गोहूँ, आ जौन है कि सरसों पेरावा गवा रहा तेल, आ रुपया पैसा अलग से सब पठाइन है, दुई दी बोरिया बंधा हुआ सब चीज। अब ऐसे न पठाई दिया झूर झन्ना न गेहूँ, ठीक है? हाँ, गोझिया 5 किलो मैदा की, आ खोवा की पेवर, आ जौन है कि का कहा था, तेल पठाई दिहा, जौन है कि पापड़ सब चिपस जौन भौजी बनाइन हुए तली के पठाई दियो। हाँ, कहे का ना रह जाए कि जौन है कि हम बिटिया का पठाइन तो कहती रही भाई, तब्बे तो हम फोन करेन है, ऐसे झूर झन्नान ना पठायो। हम अपने नैहरे के हम बेइज्जती नहीं करावा चाहित। हम बड़े बाप की बिटिया आहिन, कौनो हुआ जौन है गरीब गुरबक थोड़े आहिन, लंबरदार की बिटिया आहिन, लंबरदार की। अच्छा बिटिया, यह बात है? हाँ अम्मा, यह बात है, यही खातिर हम पहले मैं बताए दीना है, हम बेइज्जती नहीं अपन नैहरे का सुना चाहित है। सब कुछ पठायो, कौनो चीज में कमी जस्ती ना रहे के चाही, बताए देत हम। अपने बाप महतारी के सर थोड़े हम नीचे देखा चाहित है। आ फिर हमरे का कमी में, नैहरे वालन के कुछ कमी है अम्मा? सब कुछ तो है तोरे, तो है नहीं इनकी कौनो दिक्कत है। आ रह गया खोवा के बात, तो रेडीमेड खरीद के बनाई दिया। अब भैंसी हरहा तो पाले नहीं ना। अच्छा ठीक है बिटिया, परेशान ना हो, अब जब कहे है तो तोर सास कहा तो फिर पठावे के परबई करी। देख तोरे भौजाई से कही दई बनाई दे, 5 किलो मैदा वैदा मंगाई दई, खोवा मंगाई दई, और तेल तो भवा रहा, तेलहन ते पेरावा रखा, एक टीना तेल पठाई दे अब। अरे वाह अम्मा, बड़ी जल्दी समझ गई। चलो ठीक है अम्मा, ठीक है, जतने अपने बिटिया का करिहो वतने समझे तुमका पुण्य मिली, पुण्य। चलो ठीक है बिटिया, फिर हम तैयारी बनवाए लेत, कालिन हम पठाए देत। ठीक है अम्मा, रखी थे, नमस्ते। हाँ हाँ बिटिया, नमस्ते। चलो हमारी बात तो बनी गई, हम अपने नैहरे वालन का अपमान थोड़े हुए दियाब। बड़े बाप की बिटिया ही लंबरदार की। चलो झखाई हमारी जेठनिया हो रही। बड़काई जिज्जी, मंझिलाई जिज्जी, अरे तोहू पंचे अपने अपने नैहरे वालन का फोन कर दियो, नहीं तो बुढ़िया कतना बेइज्जती करी तुमका पता नहीं ना। अरे बच्ची, हम कैसे कही, हमार तो सौतेली महतारी, उ तो बातें नहीं करत हमसे कहियो। जाई त पानी तक का तो हमका पूछा तो नहीं ना, तो कैसे कही दे गुझिया बनवाए के पठाई दियो। तू बड़काई जिज्जी? का बताई छोटका, हमारे नैहरे वाले बड़े गरीब हैं, उनके लगे तो खेती पाती नहीं ना बेचारा के पास। मेहनत मंजूरी करके हमार बप्पा, हमार भाई भौजाई सब कमाते खाते। अब कौनी तना कही दई, कौने मुँह से कही दई कि गुझिया बनाए के पठाई दियो, वहाँ 5 किलो मैदा, खर्चा खराबा नहीं लागत है। चला, ई घर में तो अब हमारा ही चली समझो। अगर हमार बप्पा लइ आवा तना त्योहारी सब कुछ, तो हमार बुढ़िया तो गल्ल होइ जाई, गल्ल। आ हमहिन का मान जान होई ई घर में। इनके पंचन के तो नैहरे वालन के होए वाली अब बेइज्जती। अगर अतनी त्योहारी आई गई इनके दुइ जन के घर से ना आई, तब तो हमार मौजे मौजे, अच्छा भवा ना आवे इनके घर से। हाँ, बुढ़िया हमका समझो काम धंधा ना करे दई हमार सास, फिर तो एकदम हमार समझो राज रही घर में राज। आराम से ये खटिया पहुड़ के दिन भरी आराम फरमाउबा। चलो बड़काई जिज्जी, हम जाई जाए गोबर पाथी आई जाए फिर। छोटका तुम कपड़ा धोए लियो घर भरेन के, आ बड़काई जिज्जी बासन मांज लियो तुम। हाँ हाँ बहिनी, हम बासन मांज ले, जा तुम गोबर पाथी आओ। छोटका तुम बासन मांजी हो कि कपड़ा धोई हो? जा बड़काई जिज्जी, बासन तोहिन मांज लियो जाए, खनुआ अनुआ के खाना वाना, आ हम जाए जाए कपड़ा धोए आई जाए बम्बा पर से। ठीक है छोटका, आज भरी हम कपड़ा धोए ले, काल से हम ना करब कुछ। जहाँ हमार बप्पा तने त्योहारी ले, बुढ़िया होइ जाई गल्ला, हमका काम कढ़ाउबे न करी। और तोहार पंचन के हिम्मत ही न पड़ी कि हमसे करवाई लियो। जहाँ काम करवावे कही हो, बस अपनी सास का सहारा ले लिया, वह खुदे लइके डंडा बैठी रही। ओ मैं चली रे, कपड़ा लइके बम्बा पा मैं चली रे। जहि के नैहरे वालन कहा है, वो तो मंगाए ले आथा। आ जहि के हइये नहीं ना, हमार तो हिम्मत ही नहीं परत कहै का। कैसे कही दई अपने नैहरे वालन के स्थिति परिस्थिति सब जानित है हम। अगर हम एक फोन कर दई तो हमार महतारी मर मिटी, चाहे जहाँ से कर्जा पानी लइके काढ़ी के गोझिया बनाए के पठाई, लेकिन हम परेशान नहीं करा चाहित अपने मइके वालन का। पैसा कौड़ी हुए तो मनई कहबो करे, का कही बेचारे ऐसन परेशान रहा थी। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। सासु ताना मारिहैं, ससुर ताना मारिहैं। सासु ताना मारिहैं, ससुर ताना मारिहैं। हमरे मइके में नहीं है ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। अरे जेठ ताना मारिहैं, जेठनी ताना मारिहैं। जेठ ताना मारिहैं, जेठनी ताना मारिहैं। लगे। कहाँ मरि गए रे तीनों के तीनों? जब तक घर आओ ना, लगे चाह तक का ना आई। सासू अम्मा, लिया चाह लै आयन। बड़ी मेहरबानी करे चाह लै आयो। जब तक घर आओ ना, मर जाओ कि कहो हमरे लगे चाह लै आवे। सासू अम्मा, का खइहो, बनाए लई? बनौतू नहीं जा, जौन मन हुआ जाऊँ, जौन हुआ रसोइया में सब्जी अपन बनाई लिया जा, खराब काहे करे कहीं। ठीक है सासू अम्मा, गोभी परी है, आ तनिक मटर है, आलू गोभी मटर बनाई ली रसेदार बढ़िया। हाँ, हाँ, जा बनाई लिया जाए। सुनो ऐसी। का है सासू अम्मा? अपने नैहरे वालन के कल फोन करे रहे कि नहीं करे रहे? का है? सांप कैसे सूंघेगा? अरे सासू अम्मा, अउबे करिहैं बप्पा त्योहारी लइके, हम फोन ओन नहीं करा। हम कहा रहे ना कि फोन कर दी, और जो नहीं लाए पूरी त्योहारी जेतना कहेन, तो तोइका हम बताउब फिर। तोरे नैहरे वालन का हम बताउब। अरे बाप, अरे बाप, हमारी बिटिया सबेरे सबेरे दुआरे न खड़ी है। देखा, अपने सास कहिया चाह पानी करावे में जुटी है। बहुत अच्छे संस्कार दीना, वही तना निभावे में जुटी है। बिटिया! अरे बप्पा, बड़े सबेरन सबेरे आई गयो। जाना बड़की पतोहिया घर से त्योहारी आई गए। हाँ बिटिया, अबे तोहरे छोटकियऊ बहिनी के लगे जाए के है, आ तोहरे मंझिलियऊ बहिनी के लगे जाए के है। तो हम कहा सबेरन सबेरे तोहरे हियाँ दे आई जाए, फिर उनके दू जने के हियाँ जाबे। आवा बप्पा, बैठा हुआ है, बहिन यादिन करती रही सासू अम्मा। बप्पा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। आउ ठीक है दुई जनी? हाँ बप्पा, ठीक है ना। बड़कई जिज्जी त त्योहारी बड़ी जल्दी आए गए। आउ समधिन बताओ, सब निकी तरह है? हाँ समधी जी, सब निकिन तरह है, बसी बैठी बैठा है, चाह पीते रहे ना। जा अपने बप्पा खातिन चाहवा बनाई ला। अरे नाही बिटिया, कुछ ना लायो, खाना खाए पी के चाह नाश्ता करके तब चला है। सासू अम्मा, तुम चाह पी लिए, नहीं जुड़ाई जाई, हम बप्पा खातिन लइके आई थे। आउ बताओ, निकी तरह है समधिन सब? बस समधी जी, तोहरे इंतजार करीत रहन कि त्योहारी ओहारी अबे आई नहीं हमरे बड़की पतोहिया खिया से। हाँ ले बप्पा, चाह पी लिया। अरे बिटिया, बिना मतलब का परेशान भई। ए बिटिया, लिया यही झुआरम तिनिक गेहूं लै आए ना बिटिया, का करी, जतना हमरे सामा कासी रही लइके आवा है। अबे तोरे मंझली बहिनी खिया का जाए का, छोटकी बहिनी खिया का जाए का। ए समधी जी, ये कौन त्योहारी लइके आए हो? यही बीत के त्योहारी हमरे घरे नहीं चलत, लौटा ले जाए का, अपनी दूसरी बिटियन खिया दिए क होइ जाए तुमका। बहुत धन्यवाद तुमका तनी त्योहारी लावे खातिर। आज के बाद हमरे घरे त्योहारी तुमका लावे की जरूरत नहीं ना। देख ले मंझली, हमरे बप्पा का बेइज्जती करे में कौनो कसर नहीं छोड़ी नी सासू अम्मा। सही कहे बड़कई जिज्जी, अबे तो हमरे घर से आवे कि ना आवे कौनो भरोसा ही नहीं ना। तुमका पता है समधी जी, हम अपने बिटिया का यहाँ दुई दी हमारी बिटिया 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के पठावा है, पापड़ पठावा है, तेल पठावा है एक टीन, आ गेहूं पठावा है। ई त्योहारी पैसा अलग से। ए सासू अम्मा, ना कहा कुछ, हमार बप्पा बेचारा बूढ़ बुढ़ापा म अत्ती दूर से लइके आए हैं पैदर पैदर, देखो पाँव में यहाँ चप्पल तक का नहीं पहिने हमार बप्पा। ना कहा सासू अम्मा, ना कहा, तोहरे हाथ जोड़ी थे। नैहरे के तो दुई मुठा चौरो बहुत हाथ है। तोरे खातिर हाथ होइया, बिटिया बियाहिनी है तो धर्म कर्तव्य निभावे सीखे ना। अरे समधिन, अब तीन तीन बिटियन का त्योहारी दिए का परत, अतना हमरे लगे नहीं ना। अब जनतुआ है, गरीब गुरबा मनई, खेती पाती तो हमरे लगे नहीं ना। तो एमा हम का करी? कर्जा पानी काढ़ के लेके आओ, आय? तुमका नहीं जान परत, तुम्हरे टोला मोहल्ला में त्योहारी नहीं आवत है, आय? अरे वाह, सबसे ज्यादा सासू अम्मा तो हमारी त्योहारी से खुश होई हैं। यह नान के पुटकी लइके आए त्योहारी बांध के झुआरा मइहाँ। अरे लवाइन करहा तो कम से कम बुआरा खाड़ गेहूं ले आउतू। यही का उठाई लिए समधी जी, हाथ जोड़ी थे। हमका ई बीत के त्योहारी ना चाहिए, बेइज्जती करावे टोला मोहल्ला में, बैका आई जाए तब। इका लइके चुप्पे चले जाओ, आज के बाद हमरे घरे ना दिखाए त्योहारी लइके। तुम लइके आवे के निकी तर से लइके आए। बिटिया हो, चलो चली थे। जब हमरे लगे भगवान दिया है इतना कि हम तोहरे घरे त्योहारी लाए सकी, तब हम अउबे। बाबूजी का करी, हम मजबूर हैं सासू अम्मा के आगे। हमका तो दुई मुठा चौरा बहुत आही नैहरे का, लेकिन का करी बाबूजी, हम अब सासू अम्मा न धरे दिया है तो का करी? नहीं बिटिया, जौन तोहार सास कहे वही करो, यह सबसे बड़ा धर्म कर्तव्य आए तोहार। ठीक है, सासू अम्मा का जौन है अनादर ना करे कहू, जौन वे कहती हैं वही करे के चाही। बतावा त भला, अब हमार बप्पा नहीं आवा, देखो आवत है कि नहीं आवत है, का लइके आवत है। ई बीते हमरे बप्पा के बेइज्जती न कर दिए सासू अम्मा। का करी बाबूजी, हम का करी, बहुत मजबूर है ना। एक तरफ तोहार पंचन का संस्कार, धर्म, कर्तव्य, कुछ कही तो नहीं सकी थोड़ी औरतन की तरह कि हम लड़ी झगड़ी। ए बिटिया, तुम खुश रहो ई घर मा, और सास अम्मा जौन कहे वो करो, ठीक है? यह हमेशा हम तोहार महतारी सिखायन है, सास के खिलाफ ना जाए कबो, ना तो जौन है कि दामाद जी के खिलाफ जायो। अब हम चलित है, हम अपमान सही ली ना, कौनो बात नहीं ना, बिटिया वाले आही ना, लेकिन तुम कुछ कहो ना सासू अम्मा कबो पलटी के जबान से। ठीक है हमार बप्पा, जाओ, जाओ, अम्मा से बताई दियो सब कहू ठीक है। ना रो बिटिया, ना रो, अगले साल हम वादा करी था। अगले साल हम जरूर त्योहारी लइके अउबे, गोझिया बनवाए के लइके अउबे, चाहे जहाँ से हम कर्जा पानी काढ़ी, चाहे मेहनत मजूरी डबल करे के पड़े, चाहे जौन करे के पड़े, लइके अउबे बनवाए के। तोहरी सासू अम्मा का कहे का मौका ना द्याब, हम अपनी बिटिया का सम्मान जरूर देवउबे। ना परेशान हुए बाबूजी। अरे हमार बप्पा, इतनी बेइज्जती होई हमार बप्पा के, हमका किंचो नीक नहीं लागत है। वाह, यह नजारा देखे में हमका कितना नीक लागत है। कम से कम हमरे नैहरे वाले इतना अमीर हैं कि कम से कम ई मौका त ना आई। हमार भौजाई, हमार भैया सबका उ बनाए के गोझिया पठइहैं। चलो बिटिया, अब हम चलित है, अपन ख्याल रखियो। ठीक हमार बप्पा। हे बप्पा, खाना वाना खाए के जा तू। नहीं बिटिया, खाना वाना नहीं, चला दिए बिटिया। खड़े खड़े मुँह ना लखाओ, जा जा अपन अपन काम करत जाओ। आए रहे बड़ा त्योहारी दिए। सासू अम्मा, या तुम ठीक नहीं करे हमें बप्पा के साथे। हमार बप्पा बेचारा इतनी दूर से नंगे पैर आवा है, चाहे जस आवा, चाहे जितना लइके आवा है, लेकिन लौटारे के नहीं चाहत रहे, इतना अपमान करे सासू अम्मा, हम कब्बो न भूलब, कब्बो। कसक है तोहार दिल, कसक। अब एमा दिल के कौन बात है, आय? जितना हम अपनी बिटिया का दईत उतना वसूलब तो है ही। अरे सासू अम्मा, तोहरे लगे भगवान दिहे हैं सब कुछ, नहीं न हमरे नैहरे कहाँ से को ले आवे। सासू अम्मा, हम कहीं भूलब ना इतना अपमान हमरे बाबूजी का करे हैं, समझो एकदम हमार दिल एकदम बैठ जात है वही में। अब का करे जेठानी जी, तुम फोने नहीं करे रहे, काली फोन कर देतू तो तुम्हारे बाबूजी लेके आवती ते त्योहारी सब कुछ। घबराओ ना, अबे तोहरे नैहरे से देखी तो का आवत है। हैं तो बड़े लंबरदार बनत ही सब। जाओ खाना दाना बनाए डारा जाए। ठीक है सासू अम्मा, हम जाई तो खाना बनावे। सासू अम्मा देखियो, हमरे नैहरे से देखे त्योहारी ऐसा आई ना कि तुम देखत रह जइहो। हम तो फोनो करके बताए दीन अपने अम्मा से, हमारी अम्मा कही सी कि सब बनाए के पठवाई थे। ज्यादा बहिनन से बातें टिकी टिकी ना करा, जब आई जाई देखा जाई। जा अपन अपन काम करा जाए। लइके आए झोरा में 2 किलो गेहूं, शर्मा नहीं आई लइके आवे मई है। बहुत दिन बाद यान तन घर नहीं देखात बिटिया का हमरे कौनो आए। कहू से पूछी तब भला कहू मिले तब, कहू देखातउ नहीं नैसी। अरे यह तब जाना हमारी बिटिया का बिटिया आए लागत है। पिंकी, ए बिटिया पिंकी। हम तो चीन्ह लीन, नाना आयो ना। हाँ बिटिया, नाना आइन, घर कहाँ है? मिलता ही नहीं ना। चला नाना, हम घरे नहीं चलिया। मम्मी कहती रही कि नाना आई है, नाना आई है। अच्छा हमार बिटिया जाना त्योहारी का इंतजार करत रही, बिट्टी बड़ी होई गई है। चलो बड़का घर से तो आएंगे, अब मंझला छोटे के घर से त्योहारी नहीं आई। मम्मी, दादी, नाना आए, नाना आए। चलो मंझला घर से त्योहारी आई गए। समधिन दुआरेन बैठी हैं। राम राम समधिन। राम राम समधी जी, आओ बैठो आए। और समधिन सब ठीक है? हाँ हाँ समधी जी ठीक है। पिंकी बा अपनी मम्मी का बुलाए ला। नमस्ते बप्पा। नमस्ते बिटिया, नमस्ते। नमस्ते बप्पा। नमस्ते बिटिया, तोहू का नमस्ते। हले बप्पा, पानी पी लियो। हमार बप्पा आए गवा, हमका बड़ा खुशी भवा, हमका तो यकीने नहीं रहा। हमहू तो जरा देखी कि इनके नैहरे से का आई है। बिटिया हो, त्योहारी लायन है, ई देखो, एक बोरिया गेहूं लेके आयन है। अब हमारी बुढ़ंची फिर सुनावे वाली है। ए सासू अम्मा, हाथ जोड़ी थे, कुछ कहे ना हमरे बप्पा का। तुम तो जनतू है, हमार सौतेले महतारी है। जौन हमार बप्पा श्रद्धा से लइके चला आवा, चुप्पे अपन आइले। सासू अम्मा, तोहरे ग्वाड़न गिरी थे, कुछ न कहे सासू अम्मा हो। समधी जी, एक बात बताओ, हैं? तोहरे हियाँ यहाँ गेहूं झोर झन्नान गेहूं दई दीन जात त्योहारी में, हैं? गोझिया, पापड़, चिपस ई सब नहीं बनत ही? अब समधिन जी, तुम तो जनतुआ ही हो, हमारी जौन है कि अब इनका बिटिया का महतारी जौन रही, वो तो खत्म होइ गए रहे। अब सौतेल महतारी वो कहाँ ध्यान दिया, हम तो अपनी आपा जौन है गेहूं भर के लइके चले आवा है, उ तो त्योहारिन दिए का नहीं चाहत है। कैसे त्योहारी दिए का नहीं चाहत है? अब बियाह करके आई है, एक बिटिया का महतारी बनी है, तो रिश्ता तो निभावे के परबे करी, आय? उनसे कह दिया नानी से, हमार समधिन हुए चाहे जे हुए, ठीक है, अउरी दई से ई गेहूं लइके ना आयो, इनका लौटा लइ जाओ, हमका गोझिया पापड़ चिपसन के साथ दिखाई दियो होलिन में। अरे ई काया कहा तू समधिन, लौटा न लइ जाबे, अब जौन लइ आन है श्रद्धा से रख लियो। अच्छा अउरी दई कोशिश करबे, बनवाई लियाबे कहीं सुन के, और का बताई फिरी। हमार तो चलते नहीं हमरे घर में समधिनी। चले चाहे ना चले, उ तोहार काम आए। हम अपने बिटिया के 5-5 किलो का मैदा के गोझिया बनाए के पठाई तो हमरे घरे आवे के चाहिए। कान खोल के सुन लियो, इनका चुप्पे उठाए ले जाओ, ठीक है? ई हमका त्योहारी ना चाहिए, का हमरे घर में गेहूं नहीं ना? अरे समधिन जी, अच्छा लइ आन तब रख लियो समधिन जी। ए सासू अम्मा, कुछ ना कहा, जौन कहा के रहा सुनाए भई। सासू अम्मा तोहरे ग्वाड़न गिरी थे, बप्पा लइके आए हैं, अम्मा का जनतुआ है, स्वभाव सौतेली आए, उ कहाँ ध्यान दिया था, बप्पा अपने आप ले आए हैं तो धर लिए सासू अम्मा हो, तोहरे हाथ जोड़ी थे सासू अम्मा। अब का जनी कसा की पंचे फोने नहीं करिनी सासू अम्मा, हम तो जैसन कहे वही दिने तुरंतै फोन कर दीना है। हैं? जब सासू अम्मा का ऑर्डर रहा है कि जौन है कि गोझिया, चिप्स, पापड़ त्योहारी आवे का चाही, तो तुमका पंचन का फोन करि करि बताइ दिए का चाहत रहा। बिना मतलब का अपने अपने नैहरन के बेइज्जती करवावा जातु है। हमरे नैहरे से त्योहारी आई तो देखे कौनी भी त्योहारी आवत है। हाँ, सीख लिहा, वही तना बताए अपने अपने नैहरे वालेन से। चुपाए रहा बच्ची छोटका, जानित बहिनी तोहरे नैहरे वाले बड़वार हैं, जानत तो सबई के त्योहारी कहीं भी दीन जात है, लेकिन पैसन का मजबूरी बहिनी हमरे पंचन के नैहरे वालेन का। अब मंझिला के तो कुछ और सिचुएशन, उनके सौतेल महतारी हैं। आए, सगी महतारी सौतेल से बहुत अंतर रहत बहिनी, कहा उनके बप्पा लई नहीं आए, महतारी के चलता उनके घर मा। तुम तो और जौन है कि आगी लगवाउन जुटी है, जरे मा नून छिड़कतु है। सासू अम्मा बात मानो, धर लिए त्योहारी बेचारा। अब उनके घर मा उनका चलता नहीं ना, सौतेल महतारी अपन सग्गे से बहुत अंतर रहत है, ले त्योहारी सासू अम्मा। अब तो हमका पढ़ावे चली, का करे के चाही, का ना करे के चाही? सासू अम्मा तोहरे हम ग्वाड़न गिरित है, इतना अपमान बहुत कई भई हमारे नैहरे का, लेकिन अब जौन त्योहारी लाए हैं हमरे बाबूजी धई लिया अब। सासू अम्मा, अगर लौटारी के बप्पा जइहें लइके तो हमार जौन सौतेल महतारी ताना सुनाए सुनाए और मार डारी उनका। इतना अपमान हियाँ बेचारा सहिन, फिर हुआँ जाए के हमरी जौन है सौतेल महतारी से सुनिहैं। अब का करे मंझिलई जीजी, तुमका पहिले बताई दिए के चाहत रहा फोन करके कि फलानी फलाने जौन है त्योहारी लावे का कहिनी फलानी फलानी चीज बत्ता। तुहार पंचन के गलती आए। हमरी वजह से हमरे बिटिया का इतना अपमान सहे के पड़ रहा। बिटिया हो, अगली दई से हम कोशिश करबै, चाहे हमहिन का राती भरी गोझिया बनावे के पड़े, हम लइके सब अउबै, लइके सब अउबै बिटिया, ई हमार तुमसे वादा है। बिटिया उठो, तोहार बाबूजी जाए रहे। हाँ बिटिया, अगली दई से हमार वादा है, जौन जौन तोहार सास कहिन सब हम लइके अउबै, लेकिन कुछ न कहे सास के, लड़े झगड़े न, बस यह संस्कार अदब लिहाज है। अब का बताई, तोहारी अम्मा के तो जनतू है। बाबूजी, हमका माफ कर दियो, हमरे वजह से तुहार अपमान इतना भवा, हमका किंचो अच्छा नहीं लाग बाबूजी। नहीं बिटिया, आज हमरे वजह से तोहार अपमान भवा है, हमरे वजह से। अगर हम सब कुछ लइके आई तो हमरे बिटिया का काहे आज ग्वाड़न गिरे के पड़तै। जाओ बाबूजी, अपन ख्याल रखियो, जाओ। सासू अम्मा बड़ी दिल की कठोर है तुम। बाबूजी, अब जा, जा तो न रो, न रो बाबूजी, का करी हो फिर? बाबूजी, बस हमका यह चिंता है कि हियाँ से त्योहारी लौटार के, गेहूं लौटार के लइके जइहैं तो अम्मा का जनी का का सुनइहैं। हे बिटिया, अब कोई चिंता ना करो, हम घरे त्योहारी लौटार के ना लइके जाब। अब कौनो दुकान मा गेहूं एहूं बेच लेब, जौने तोहरी महतारी का सौतेल का पता ना चले। उका तो जनतू है कतना ताना सुनावत है। और फिर और पूरे गांव भरे में गीता गाई, तोहरे ससुरे के बेइज्जती बुराई करी। ई हम नहीं चाहित कि हमरे वजह से हमरे बिटिया के ससुरे के बेइज्जती बुराई हुए। हम कौनो दुकान मा बेच लेब, जौने केहू का पता ना चले कुछ। चलो बिटिया, अब चले दियो। लो, निराश ना हुआ मंझिला, का करी हो फिर, अपने घर के तो रहने के नाही। हाँ, बच्चे के नैहरे वाले नहीं ने तनी मजबूताई। बड़कई जीजी, मंझिलई जीजी, देखे हमरे नैहरे वाले कितनी तगड़ी त्योहारी लेके आई हैं, सब जने देख के ना एकदम दंग रह जइहैं, दंग। अबे तोहरे नैहरे वालन का देखे लेता, अबे तक का त्योहारी नहीं तिरान, दुई जन के नैहरन से तो भला अउओ भई कुछ। सासू अम्मा, टेंशन ना ले, लौटारे के नौबत ही ना आई, देखे हो भाई। जाओ अपन अपन काम करा जाए अब। आए सब जने त्योहारी लई लई, हाँ, नहीं तो जैसे कौनो भिखारी घरे चले आए, खाली गेहूं उठा उठा लइके चले आए। सासू अम्मा, काहे टेंशन लेतु? दूर बच, नीचे बैठ, नीचे। तोका खटिया को कह दीना बैठे का। सासू अम्मा, आज नहीं तो काल हम बैठबे करब, तोहिन कहियो बैठो, आराम करो। अच्छा, कैसे आइया? उ का है ना सासू अम्मा, तनी त्योहारी आई, इतना सब कुछ आई, बना बना गुझिया, पापड़, चिपस, कि तुमका होलिन पे एको रुपया खर्चा करे के जरूरत नहीं ना। हमरे नैहर से बना बना आई जाई, का करियो पैसा खर्चा करके, सब तुहार बची। हाँ, हाँ, उ तो सही बात, यही खातिर तो हम सबके नैहरन से मंगवा रहा है। तब सासू अम्मा, जइके नैहरे से आई इतनी सर सामान तो का उ काम करी? आई फिर तो हम रानी महारानी बन के बैठब ना। फिर तोका काम करे के कौन जरूरत है? अगर तोरे नैहरे से आइगा तो तोय आराम से बैठ के खाइस, वही दुई जनी काम करिहैं। वही तो सासू अम्मा, वही तो अबहिनन से प्रैक्टिस करित खटिया पर बैठे का। एक हमरे घर मा यही तो अमीर घर के पतोह है। सासू अम्मा, तुम टेंशन ना ले, हमारी तोहारी जोड़ी यही तना बरकरार रही। बस अवइन वाले होइहैं हमारे बप्पा। ये पतोहिया, फोन करके पूछ, अब हमरे गोझिया खवासो लागे, लावे गोझिया ओझिया पापड़ आपड़, अपने समधियाने का खाई। देखा सासू अम्मा, रह जा, हम फोन करित। सासू अम्मा, खाना लेके आए ना, खाए लियो। हाँ, हाँ, रह जाबे, लिहे खड़ी रहबे, खाई थे। छोटकी पतोहिया अपने नैहरे वालेन से बात करत त्योहारी खातिर। देख लिया बड़कई जीजी, हमार पंचन के तो हिम्मत नहीं परत सासू अम्मा के साथे खटिया बैठक। अभी देख लिया, सबसे छोटी आई खटिया बैठी। अरे बहिनी, तो उनके नैहरे त्योहारी नाई, गोझिया, पापड़, चिपस, वही की बूढ़ा भूखी हैं। भैया सब चीज आई बड़ बड़वार घर की, उनके बात हमारी बात अलग है। अब खड़ी रहवा जाए जब तक इनके बात ना होइ जाए। हेलो। हाँ बिटिया। का भा अम्मा, कब आए रहे बाबूजी? अबे त्योहारी लइके नहीं आए? हम हैंड फ्री करी था, लिया सब जने सुनती हैं, सासू अम्मा हैं, बात कर लिया। अरे बिटिया, अपनी सास वास से बात ना कराइसो, उ तो है हरामखोर तोर सास, आ कतनी लालचिन तोर सास, हैं, काहे वैसे बात करी हम? गोझिया पापड़िया में मेहनत नहीं लागत है बनावे में, हैं? तोहार बाबूजी अइहैं, एक से एक रुपया पकड़ा के चले जइहैं। अबहिन के अबहिन उठ लिया नानी, हमरे खटिया परसी नहीं अबहिन लगदा उठाऊ बाई। बड़ी बड़ी बात है तहिनन से करे में जुटी सबेरन से, हमरे नैहर से त्योहारी आई देखे, हमरे नैहर से त्योहारी आई देखे, उलर के बैठी हमरे साथे खटिया पा। देखे बड़कई जीजी, जितना बातें करती रही, इनके घर से तो कुछ हुआ नहीं आवे के तैयार कहू। हमरे पंचन के घर से फिर भी कुछ हुआ आवा रहा है। तहिनन से मारी बकर, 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 बकर सबेरन से करे में जुटी। आ तोहारी महतारी हमका का कहत है, हैं? हमारी बेइज्जती करत है, लालचिन बतावत है। हमरे साथे तो बड़ा भारी धोखा करिन हमार महतारी होरी, हमका नहीं पता रही। अरे सासू अम्मा, ई का करे, हमारी आँखी वाँखी फोड़ डारे। ई तोहरे गलती का सजा है मेरी सजा। आखिर नैहरे वालन के गलती के सजा जब नैहरे वाला हियाँ नहीं ना, तो तोहिन तो भोगिहो, तोहिन भोगिहो। हमरे पंचन के नैहरे वालन का तो खाली अपमाने भवा, इनकी आँखी फोड़ डारी बूढ़ा में। देख लिहा बहिनी होरी, यही तना हुआ था बहिनी होरी घर परिवार में। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, त्योहारी होलिन की आएगी कि नहीं, कमेंट करके जरूर बतावा जाए सब जनी। और जब नए प्रिय भैया बहिनी हमरे दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर ले, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिए। एडवांस होली की बहुत बहुत शुभकामनाएं पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से। तो तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।